हाँ यार, पिए के बाद तो साला सिगरेट के डिब्बे में बीड़ी भर के दे, पोजीशन बनाता है। काका, अंग्रेजी का, अंग्रेज छाटे लागे भाई। वो का था, एक पिए में अंग्रेजी भूंका था ना भाई। पकड़ रहा भाई, ब्रेंडा सरेंडा पिया दे हो तो गाड़ी फाट जाते इनकर। हाँ। अब जा है, लिया जिनका लिया, लिया, चला, चला भाई, चला काका। जाओ, घसीट जा। ए, काका। हो, लेकिन बात जो है कि तू इज्जत मार बने बहुत। जा, जा। काका। जा रे। बकरा लिया के बनवाए के बहुत हाँ, हाँ, जा, अब तू जा, तुम्हें बकरा खियाए, जा, जा, बकरा जा, ना, जा, बकरा छोड़े के यार, राजू, तोता खियाए, तू जा, जा। अरे? चला, हाँ? चला। कौन और घर बा हमार? जा, जा, जा। हाँ? ए खिलावन। का, काका? ई कहत रहे आज हमरे के हियाँ पार्टी है, चला आया जाना। अरे, कैसा पार्टी तो रखती है? अरे, बहुत विशेष कार्यक्रम ना आए हो, चला आया बे जाना। चला ठीक बा। तनी जल्दी ही आया। मंदिर बटोर का तो तोरे हियाँ। हाँ, 2 घंटा में चला आया बे। घसेटन। अरे राम हो। ए भाईवा घसेटन। कहो कि दिखात ना आविन करे घरा। का हो बाबा? हाँ। का राजू, खटिया निचवा कैसन रोल रहा? का, का, का? कहो राजू, ई कौन पानी पिए के तरीके है, कहो? अरे राजू, तोहार तो वजिए ना समझ पावत है। रुकवा रहा। उठवत है। का भगत? उठबा रे यार, पहिले तू केस निचवा सोवा हा? अरे राजू भगत, का बताई, जब से ठंडिया गए, थोड़ गर्मिया आए ने, इतना माछी लागत है कि खटियवा पे सोवा ना होत बा, और खटियवा के निचवा सोए पे ना मछिए ना लागत है। और कैसे थर्मासो लगाए मुँह पे धरे हा? अरे राजू, पानी सरवा बीसन लोटा पी ले गए, पियसिए ना जात रहे, सारे डायरेक्ट दे नटइए जौन तरी होई जाए। हाँ भाई, और का? उठबा तब राजू। हम कहे भगत तनी एक आटा एक भुइयां धरा राजू। उठवा जाना। उठबा। अरे। कहा था भगत? हाँ? कैसे चला? चले, बस जरूरी काम रहा। हाँ? जरूरी काम रहा, गिरइबे खटियो बैठे यार। हाँ, राजू, हम कहे बैठबा। ई कहत रहे ना, बैठे, बैठे, पहले बैठे। सझवा घर पार्टी है, चला आया जाना। का बा भगत? हम कहे भगत, हाँ? केथा पार्टी है? अरे बहुत विशेष पार्टी ना आई है हो भाई, त्योहार है और कौनो बस पार्टी ना आई है। अच्छा, अच्छा, हम कहत रहे भगत ना, देखा भाई, आलू के सब्जी और दाल खियावे के हो तो जिन बोलाया। ए यार, यस केस कहा था? देखा भाई, होली के दिन है, आज सब पी खाई के मीठे मटन खात है ना, तो एक ना तो देखा बकरा ओकरा अगर बनवावा तो आई। देखा यार, व्यवस्था रहे, लेकिन ये सुना केहू कह जात ना। राजू मुँह खोल कहा था, आलू दाल ना खाब हम, बकरा सकरा खाब, कौनो बात होत है? न्योता देत है, चला आया, जौन जेकरे व्यवस्था रहे, भाई खियाए पियाए, ले राज में व्यवस्था बा। अरे यार, इधर कुल तो व्यवस्था बा। ऐसन बा, टाइम से चला आया जाना। हम कहा थे, तब समूह पार्टी बा दोपहर में? बहुत समूह ना हो, 3-4 बजे बा। अच्छा, ठीक। हाँ, दिनेश ताई। हाँ, हाँ, हाँ। चलत है, टाइम से आया, मेला वेला जिन लागा, जाना घसीटन। हाँ, हाँ, अरे भगत अरे, गोड़ ओड़ केस रखा था, हाँ। अरे, पार्टी देत है। पार्टी है भाई, दे हमार फर्ज राम दे, चल तब चलत है, जाना। हम कहे प्रधानी उरधानी तो न लड़बा। ना, प्रधानी जब लड़ा जाए, देखा जाए। ए, प्रधानी लड़त बाटा तक तू से राजू। एक गोड़े खड़ा रहबा की। अच्छा, चला हम नहाए वहाए ली आए। हम चलत है, जाना, नहाए धोए का यार। ठीक है। हे भगत, हम कहे पानी वानी पीबे? ए, ना है, तू पानी पिए के ना? हाँ, तू डायरेक्ट रहा भाई, पिए होबे के, हम चलत है, जाना। चला ठीक, चलत है। पार्टी होए, चल के। ना, सवेरे से खाए ना आ जाती। चली, चली। भगत कक्का, ए भगत कक्का, कब चाहिए आइए? हाँ, रेडी ब्या कुल? कुल रेडी नाहीं बे, जानत है। लहसुनवा, अदरकवा, मरचो उरचो जाके पीस दे, जाने, मिक्सरवा में। हाँ, का कक्का करा से जल्दी हो जाए ना? हाँ, जल्दी हो जाए। ए भगत कक्का, भगत कक्का। का सेठ, आइए। पलाय कक्का। खुश रह, खुश रह। हम का भाई? कहत रहे कक्का। आओ, बैठे, बैठे। बैठे? हाँ, बैठे। हम कहे कक्का, तैयारी बा ना? हाँ, हाँ, तैयारी बा। तो ज्यादा लेट खनवा में? नाहीं, बस उहे भुजात बा, ज्यादा समय नाहीं। भुजात बा? हाँ। हम कहे काका, अगर होई तो लिए तो मैं रच रच मारी, न तो भाई खनवा खात के मजा ना आया आवत। अच्छा, रुको, हम लइके आवत है, जाना? हाँ, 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 काका रच के। लो, घसीटन। का ते काका? हाँ? गिलासवा पनिये? ओ, लइके आवत है, लइके आवत। ऐसन बा, तू आपन ला, हम तब ले देख ले घर। हाँ, हाँ, काका, तब लोग रोटी वोटी, हाँ। चावल वावल बढ़िया से बनवावा। हम कहे काका ना, का बा? रोटी के थोर को रोके रहा, और जब खनवा परसी जाए, तब रोटी पोआ गरम गरम रहा रच के। हाँ। भगत काका। का भगत बेटा? अरे तनी यहाँ आवा हो। हे काका हो। का बा? हम कहे रच के ना, काजू ओजू, बादाम उदाम ना दे। अरे यार, काजू बादाम कहाँ रखब? का भा? तनी रहत, तनी पिए मजा आवत है। यार, नमकीन तो लिया है। हाँ, बात अब नमकीन ही है। अच्छा ठीक बे काका, तू खनवा जल्दी कराओ, जल्दी कराओ। जात है, देखा कौनो सेवा में कमी त नाहीं ना। अरे काका, काका, बात काका, जहाँ बात व्यवस्था रहे, वो नंबर एक त रहबे करत व्यवस्था। ए भगत काका। का सेठान? ए काका, यहाँ आवा। का है? का तई? बैठ जा। हम कहे, जब गाड़ी में नाय दम रहा, तो ई दारू लियावे चाहत रहा। अरे यार, जब बाल्टी साल्टी दे रहा, तो ब्रिंडा सरिंडा मंगावे के चाहत रहा। ई रद्दी दारू लिया आया यार। अरे यार, घसेटन लिया है, पी ले, कम परे भाई, बाहर घर में जाना है। इतनी बड़ी शरीर राजू, चुनौटी भर के दारू ले आया है, जनाए। कहा था पिया भाई, बा घर में राजू, का डेरात हा? का डरात है, कहत है कि जब गाड़ी में ना दम रहा तो ना बुलावे पार्टी साल्टी में केहू के। यस केस बोलता है यार घसीटन? अरे कौनो सेवा में बस कमी बा का? बतावा ता। सेवा में कमी भाई, हम गए ले आवत दौड़ गए और मारी राजू चुनौटी भर दारू ले आए रहा साला, इतने बड़े शरीर में जनावे ना करी। का करी? ठिकवा उल्ट दे तब ठीक बा। अरे थोड़ा, बतावा ता राजू। अरे थोड़ा और ले आवा है यार भगत कक्का, दो। अब्बे यार, एक चुकइबे ना कि ये बतावा ता। अरे यार भगत कक्का, कितना बा एमे देखा था यार। ऐसन बा, खाना पीने की व्यवस्था करी थे अब। अरे खाना पीना का व्यवस्था करवा, घंटा बाबा जी के बुलाए रहा, न्योता दे रहा, का ले आओ, लम्मा खम्मा देकर ले आए, राजू रख दे है। अरे यार घसीटन, तू यार ऐसन बेइज्जत करता है एकदम यार, हमारी इज्जत माटी में मिलाई देता है, ऐसन बोलता है। हम गए जवन और धरे ले आवा रच के। अरे यार, ऐसन बा, खाना होई बा, खाना निकलवा देता। अरे खाना गाव गाव यार, घंटा गा दे एक आध पौआ सौआ ले आवत राजू। अच्छा, ऐसन बा। हाँ। देखा था यो। ले आवा जल्दी से यार, मारा एकदम बेकार कर दे यार। एक नाते गए तो बाल्टी साल्टी गाले, बिना काम काम बतावा। सर दारू ले यार साला, इतने बड़े शरीर साला जनाए। ए भगत कक्का, भगत कक्का। का यार, घसीटन यार, कैसे बोलता, हाँ? तेरी माँ के गोड़ धरो यार, जब गाड़ी में ना दम रहत रे यार, सिगरेट के पैकेट में यार बीड़ी रख के बाटा यार। यार, कर है यार, नहीं, एक और यार, ये गरियावत के साथ एकदम दे बजा जाना यार, बता देता है। अरे यार, गरियावे लायक कमवे करत बाटा। का भा? अरे, जब गाड़ी में ना दम रहत राजू, बीड़ी ले आए होता तो सिगरेट के खोखा में बीड़ी ले आया यार। अरे यार, पील का भा यार? अब यार देखा घसीटन, तू ज्यादा बोलत है, बता दे, बर्दाश्त हमसे होए ना। अरे ज्यादा का बोलत है बाबा जी, घंटा गाड़ी में ना दम रहत राजू बुलाए के। ऐसन बा भाई, खाना निकलवा दे, खाए ल तू जा, जाना। अच्छा, जा, खाना निकलवावा जल्दी से। यही खाबा, घर में खाबा? अरे, पहले खानवा निकलवाता यार, तो ओकरे बाद खाबा, कहाँ खाबा? ए खिलावन, पनीर और उहे निकाल के लेके आवा। होइ गई बा पनीर ये। घसीटन, खिलावन लेके आवत है नो। ओई बनवत वनवत रहे ना, अंदरवा है। अरे यार, धोखा गए रे भगत कक्का, तेरी माँ के। देखा, एडवांस जिन बोला, बता देता है, घसीटन हो। गोड़ धरे। गोड़ धरे। ऐसन बात, पनीर निकारत है, खाई पी जा। अरे यार, भगत कक्का है एकदम लंडूसे का यार। का अब यार, खाना उना होय, बनवाए है तब? अरे तोका कह रहे यार, हम पनीर और सब्जी और दाल खाए तोरे यहाँ आओ। हम राजू कह रहे बकरा मुर्गा खियावे अरे के। यार, अब देखा, जवन अब पनीर भाई सब खाए लेते हैं, अब बकरा उकरा बहुत जने ना खाते ना, ही ना तो ओका बनवाए है। अरे यार, बकरा मुर्गा खियावे बिना करेजा जाए तोरे गाड़ी में दम ना आवे। जिंदगी में राजू तोरे मांग मांग चाप यार राजू। कब तो उसी मांगे रहे, बतावा ता, ज्यादा एडवांस जिन बोला घसीटन हो, ना बहुत बेकार हो जाए, जाना। अरे तो यार, रात काहे का अपने दुआरे बुलाए का हमका बेइज्जत करता है यार। देखा ढेर तउआ जिन, जाना घसीटन, बनब खाई जा, जाना। अरे यार, काउ खाई बाबा जी, घंटा पनीर का पनीर। अरे यार, जवन बा खाल देखा, दुआरे इज्जत करता है ना, ते तउआ था ना, मार भगावे वाला काम करता है। अरे यार, भगत कक्का, कौन इज्जत किया तू? कौन इज्जत किया यार? यार, पी लिया भाई, बोली निकलत, बतावता। अरे, चुनौटी में यार दारू दे दिया, पी ले। अब मुर्गा मछरी की जगह पनीर छनीर बनवा दे यार। खा ले यार, जाना, खाए पी जा। दे यार, एकदम लतिरपन करत है यार, का झूठे पार्टी दे दिया था। देखा घसीटन, एक दाँय तो समझा देत है, ज्यादा जिन बोला, बता देते, बहुत बेकार हो जाए। अरे का हमार घंटा उपाड़ लेबा का? देखा, अब समझौते ही है घसीटन, बता देत है। नहीं तो हमका कमजोर समझे का तू? तो का हम कमजोर है तोसे यार? नहीं, तू इतना चिरौरी न करे होता ना, हम तोरे ये राजू झाँकइ न आए। अरे चला भाई, पेटवा ब्याह तोहरे जाना यहाँ है। पेटवा, एक बात सुना भगत, तेरी माँ के हम बता देते सही से रहा, घसीटन, अब ज्यादा हो तोहार। दुआरे आया, इज्जत करता है, जाने आए। एक बात सुना भगत, तू राजू अपने दुआरे बुलाए के हमार कॉलर पकड़ा, कॉलर। कब्बे से ना तो समझावत है, अबे कॉलर पकड़े मरबो करब, तोहार ज्यादा होता है। अरे राजू का मरबा, तेरी माँ के टिंग टंग करो। बता देत है सही से, हाँ, घसीटन। अरे गरियाइब ना यार, अपने दुआरे बुलाए काहे के हमका बेइज्जत करत बाटा यार। अच्छा, पी ले यार, समरे भरे जीव ना रही, बजाना। ए देख भगतवा, बे एक नाव चले। सही से बोल जाने घसीटनवा। भाग। बात है खाए वो सही से चला जा। अरे गाँव का है बाबा जी घंटा का यार। तू ही जा खाए का यार, घसीटन। ये साला हमको मुर्गा और बकरा मांगता, साला हमको पनीर खिलाता। एक है, एटपीएम पिए के बाद अंग्रेजी बोले लागा, ब्रेंडा फ्रेंडा तक मांगता, ओका दे देत होला, नाचे लगबा गणगी खोल के। बता, बता। देख, देख भगतवा, ज्यादा हमसे अंड बंड मत बोले, इतना दरुइया ना, एक दम पी ले जाए, हमके असर ना करे। काम करा, अब तू भाई चला जाना क्या है? कहाँ चला जाए रे? घरे अपने, जब ज्यादा होत तोहार। ए, देखा एकर। अरे, त हमका नेवता दिए, ओकरे बाद खियउबो ना के चुनौती में हमका। राजू, हमरे पी कोल्टा के मैं गरियाता, का इज्जत हमार रही, बतावा? अरे, का गरियावत है घंटा रे? देख ले यार, कैसे आके हमको दारू नहीं खाए भाई। एक बात सुन। ए भगतवा, एक दाँव बर्दाश्त कइले, दो दाँव बर्दाश्त कइले, अब ना बर्दाश्त करब। कल हमका जिन समझ, हम दारू सारू पिए है तो। उठा भाई, उठा। इतना पी ले यार, क्षमता ना रही। हाँ। गिरिया पर आ जाता। एक काम कर, घरे पहुंचा कर चला जाता। अरे, ए भगतवा, अरे, तेरे माँ के हमको नेवता दिया था। क्या बात कैसा है, हाँ? अरे? क्या बात है? अब तू चला जा। साला भगतवा, तेरी माँ की। गब्बा सिंगा दे घसीटन बर्दाश्त करत रहे। साला, हाँ। ओका साला पिया के साला मारा। यार, हमरे की कमाई कर जावत था, का करब? कब्बे बर्दाश्त करत है। साला, कोनो पिलाया सही से, न पिलाया सही से, साला। ये कौन मार रहा? कहे तब खाई ले, जब ना खावा तो है बकरा चाहे मुर्गा चाहे भाई कहाँ से लियाई, बतावा? जवन बा ओका ना खाई लेता है। हमको तू मारा ना, हम तोको बिना मारे जाब ना। हाँ भाई। मारा। यार, बेकार। यार, बहन। अब तोहार ज्यादा होत, बता देत है। अब चलत घरे से। ज्यादा होत? हाँ। एक बात सुन ले भगत, हमरे साथे बहुत गलत किया, बहुत गलत। हम तो जात ही, एकर बदला तोसे लेब, जान ले। जान ले लिहे। राजू, गड़ियल पियाए दे, ओकरे बाद बतावत हन, उल्टा बेरी गरियावत हन हमें। गाँव में आए। देखा भाई, अब तो पार्टी शार्टी करब, लेकिन दारू फारू वाला लहटेंगन ना लगाए भाई, जा, रहा दे। अरे तोरे यहाँ मऊबे न करब कबो का, तोरे गाड़ी में दमई ना आवे खियावे के। ए, लड़ाई कर थात गए। अरे यार, खिलावन देखता है इनका भाई। ए बजैया, एकरी माँ के। देख ला, देख ला भाई। गोड़ धरी। देख ला प्यार, इनका खिलाओ, समझा दे यार, देखा ज्यादा अरे होता। राजू, खाना कहाँ निकाल रखे, जुड़वा जेबे, खाए मजा ए यार, देखता है इनका, कहे चला खाए पिए के। चला खा, खाना में गरमा। अरे बे, काऊ खाए ले काका, काऊ खाए बताओ। अरे पनीर बनल रहा, खाबा और का खाबा? अरे पनीर अपने गड़िया में डाल ले, हम ना पनीर खाब। इनका चाहे बाबा के घंटा भाई, और हम लिया ही नहीं पाए बाबा के घंटा। अरे कह रहे हमको बकरा खिलाने, साला हमको खिलाने बुला के घर। अबे बोझ बाज देती हुए उल्टा बेर से हमरे गलती देंगे। मारने का का पकड़ के चला, खिया पिया दे। इनका भाई लिया जा जाना, खिलावन इनका घरे पहुँचाए, ना ते घर में जाए अरे खिया हुआ ना? ना, ये खाई हो, ये ना जाए, लिया जाना है। चला काका, अच्छा है। कहाँ चली? अरे अपने घरे चला ना, खाबा पीबे ते। हाँ, खाए पिए खिलाएगा हमको साला, क्या खिलाएगा? इसके गांड में दम है, जिनके साला दूसरे की चाय पिया है, दूसरे के पीछे पीछे साला डाला है। अरे हमरे चला, बराबर चला। कर। तोरी ना पेटवा ना धोए रही, बिना नेवता पहुँचे रही। अरे, जितना तुम्हारे कमाई साला, उतना मैं रोज पी के मूत देता हूँ। हाँ, जा भाई, जा, जा, चला। हाँ। आ चला काका। हाँ। चला तो छोड़े यार, मैं खा ना चुड़वा छे। अरे हम पियला देखा दे, हम अकेले न चला जाब। जा, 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 जा। जा, जा, भाई, हम अकेले न चला जाब। अरे यार, जा, जा, तो छोड़े आए। कहाँ छोड़े आए बा? अरे तोहरे घर आए। तेरी माँ की गोदरी। काका जान लमे कर आज नोटा, हम ना कुछ करे आई। अरे दो तो को दो, जा। दे काका, ए काका, तो बाबू। इतना इज्जत ये कम बना, बाबा जी घंटा पी ले जाना नहीं आए। काका, काका, मारा राग पूरे बेइज्जत कर दिया, जा बाजू घरे जाता। जा दे काका। देखा, देखा, प्लेटवा, प्लेटवा जो फोड़ दिए भाई। चल, चल, चल। ए काका, ए काका, ओ, अरे, ओ, अरे। दस काका, अब कम कर तो है। अब पिल भाई, ये पिए चल घरे जाना। बैठ जाता काका, बैठ जा, अगर झूलत आता। तो कब पियला दिखा दे रे? तेरी माँ। यार, पियला ना दिखा था भाई। दादा कर जाओ जी। गौर धरे। काका समझा दे इनके। अरे भगत का साला कोई किरिया ना, साला पार्टी किया, सोचे थे खिलाया, पिलाया नहीं यार। का पीते खाते? हाँ यार, पिए के बाद तो साला सिगरेट के टिप में बीड़ी भर के पोजीशन बनाता, पोजीशन बनाता है। काका, अंग्रेजी से अंग्रेज छाटे लागे भाई। वो का था, एक एटीएम में अंग्रेजी भूखा था ना भाई, सिलेंडर, सिलेंडर पिया दे हो तो गाड़ी फाट जाते इनकर। हाँ। अब जा है, लिया जिनका लिया, लिया, चला, चला भाई, जा। चला काका। जाओ, घसेट जा। ए, काका। अरे, होली एक दिन बाद त्योहार दिन तू इज्जत मार बने बहुत। जा, जा। काका, का दे? बकरा लिया के बनवाए के बहुत हाँ, हाँ, जा, तू जा, तुम्हें बकरा खियाए, जा, जा, बकरा जा, ना, जा, बकरा छोड़े के यार, राजू, तोता खियाए, तू जा, जा। अरे? चला। हाँ? चला। कौन और घर बा हमार? जा, जा, जा। हाँ? मारेन भाई, पूरा त्योहार दिन माँ बेइज्जती कराए देन। अब पार्टी कभन करब, अगर करबो करब, तो दारू फारू व्यवस्था कभन करब भैया। एक काम करे, चली हम अब घरे में।